चक्कर में कुल होत बा, तोरा चक्कर में। अरे, उहे कुबरिया गाड़ी में उतर काहे ना? कुबरिया उतर काहे ना गाड़ी में? हाँ, ई रही है। ई कुबरिया रही है। हथियार अगर आए पीछे हमरे, तो समझ लो, छोड़ कर हम नहीं। का ससुर के नाती गाँव से निकलवाई देब हम। ए, देखा। अरे, हे, हे, पतोहिया। अरे राम हो, हे पतोहिया, पतोहिया रे। अरे राम हो, अरे राम हो। देखा तो तहीं आते देखा तो। ए, पतोहिया देख रे। का करी हम हुआ? ए, अरे राम हो। ए, बेटा हो, गाँव वालो। ए, पतोहिया। अरे राम हो, अरे राम हो। ए, पतोहिया यार। का करी हम एमा? तोर बिटिया खुद ही रंगलरी मनावत, का करी? अरे हो, हे पतोहिया। आज तोहार धोती भोजी। अरे इज्जत आज खुल जाए। इज्जत गई रे पतोहिया। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। रुको जरा, सबर करो। साथे साथे लाग रहा है, एन्ने चरावा सिखावा, बतावा का गोड़वा खात हा, गोड़वा खाए तोहार पेट भरे, ससुर के नाती। बतावा, एनहन का जनी कहाँ चला गएन, बेरन लगावे जून, हैं? बतावा, एनहन का पता नाइन का जनी कहाँ गायब हाँ। बतावा, तू नान नान बच्चा बान्हा हाँ, उन्हन के छोड़बो नाई बहिन, कहाँ गए रे कोमली? ए कोमलिया। का दादा, तू तो चलत चलत होइ गया आधा। अरे पगला बहिन, छोटिया से लागत मारे ठोइया बाधा बहिन तोका। करे तोहन कौनो चिंता फिक्र बा, कहाँ घूमत रहे तई? घरे है। घरे से नाई है, तोका हेरत है, चिल्लात है कब से, कहाँ घूमत रहे? कहूँ ना आए। धनवा वनवा लागे कि बस घूमते रहबे? लागे। लागे तो चला ओका लगावा। हाँ, झगड़ुआ गिने हऊ आवत बा। तोर भौजइया कहाँ गए? घर में मैगी बनावत हैं। मैगी खाती है, चाउमीन खाती है, पिज्जा खाती है, तोहार सब पता ना का जनी कितने बड़ी जीभ होइ गई बाटे। तोहार सब पेटे नहीं भरत बा। दुनिया मनई के बेरन लग गए है, तू सबे जवन है, यारे वान बाटे। बोलाओ का चल लगाओ। बुलावत ही। हरामखोर घूमत यह जवन है, इतनी बड़ी होइ गई है, तोका सबके हरदम सहेजे के परत है। तोका सब हम घुमवाइत रहा। ए भौजी, ए भौजी, कहाँ हऊ? दादा कब से चलात, बेरनी लागे कि ना लागे? हमेशा घर में सोते ही रहू लियाई के। इनकर बुढ़ऊ के मारा ना रच के खाई बनवाई नाई पाइत और सोवई नाई पाइत। ये जान ल मारे ना दिमाग पकवाई डारे हैं। कहाँ बाटिन बुढ़ऊ? आई हैं। का करता है रे तोहने? का बुढ़ऊ? का रे, तोरे त अच्छे चिंता फिक्र बा, धान दुनिया के लाग लागे कि नाहीं आपन? हम कहते हम ही नहीं धान लगावे के और तोके मनई नहीं मिलता है, हमार मन से तू कमा दो, हम जाब ना खेते धान लगावे। मतलब तू घरे रही के मेकअप करबू, चाउमीन बनाई खाबू, पिज्जा खाबू, ऐसे आए? कल ही अबे गए रहे फेशियल करवाई के आए, घामे में ना जाब अरे काम तोर करे। फेशियल ढाई दे, आग जल जाए, तोरे फेशियल शांति का मतलब? चल धान लगावा ना, जंतु ना आए बे तू हमका। अरे, ई रुपइवा जौन मनसेधू हमार भेजा था, केका विधि भेजा था? तोहरे गाड़ी में डाला था ना, तू अपन मनई के जा करावा। अरे, हम चियन बंद जिन बोल, तो मार चल लगाओ, पटा देता है, मूड खराब ना हो करे हमार। ए बिट्टी, चलता हूँ। चल दे। चल के लगवा। निकल, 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 निकल। देख परे, साथ सुन। तबे सही रही बुढ़वा। का कहे, का कहे? कुछ नहीं कहे। ए, चलबे कि नहीं? तोरो हम देखत हई, ऐठन मुख्यमंत्री के नाय खड़ी है। तोरे कौनो चिंता फिकिर नाय ने, दादा बुढ़ापा हमार पुरनिया कतना काम करें, का, का करें, गए मनई गिन के लाए। और तोरे सब पर अच्छा चिंता फिकिर नाय ने। चल के लगवाओ। चलता ही। पैसा चलता ही, चलता ही। करत करत थक जाती हूँ। हरामखोर। सेटा ही मिले तो खाना। बस दोपहरिया में सोवत रहे इतना अच्छा मेकअप करके। मनसेधू लगे, बुढ़वा के मारी सोवे ही ना मिले। तू वैसे हो, कहीं ना पाओ, भौजी के पेट पिरात बाटे। तो हम का करी जब इतना चल्लात रहन कब से? बढ़िया। अब देखा तो कल फेशियल कराई गई रहे, अब मेकअप खराब हो जाए, अब धान लगवाई हमका जबरदस्ती ले जाए के आई बाटे। साड़ी देखा तो इतना बढ़िया पहने रहे। चलिए, परेशान हो गया। चल्लात हन कब से। चल, यहीं से लगाओ। अच्छा, अब जला मेड़ो के लगा से लगाओ ना रे, और खोपड़ी टट गया बुढ़वा। बमक गया, बमक गया, अपना कुछ चेतक ना आई। चल, इसमें नूर ही नहीं पावत है, गोड़ पिरात में। संझा के फोन आवे तब उनका बताओ। भाई का ये लगाओ जल्दी जल्दी। अरे भौजाई, कहत ही तोहका देख मन कहत लगउबे न करी, देखते ही रही। माने कहत ही भौजी, कहत ही हमरे बहुत तेज मैदान लाग, कहत ही मैदान नाहीं, कहत ही हम कुछ खाए ना है भौजी, जा तू कुछ खाए बदे ले आ तू या पानी पिए बदे ले आ तू। पहले नंबर तो घामे मारे बाटी, खोपड़ी गरम बा हमार बहुत ज्यादा घरे से, और खोपड़ी जिन गरमावा, चमार के लगावा। कहत ही अगर हमार खोपड़ी गरमाए के भाई तो कहीं पटक रगड़ दे भाई। होली ना खेले रहू, बताई देई। कहा दे, चली जा भौजी, हाथ जोड़ता ही, चली जा, आराम से कुछ ले आवा, हम कुछ खाए पी ले, तंदुरुस्त होइ जाई। और आगे हाथ जोड़ता ही, ज्यादा हमरे ऊपर शंका जिन करा, पगली, हम साधु संत आदमी ही। भौजी ले आके दई द्या, भूखान हैं। हाँ, हाँ, देखू, वो कह दी, देखू कहा, कैसे कहती हैं, उनकर बात न मानबू, एकदम बेकार है तू। एकर बात न मारब ना, हाँ। तो ये अपने ददवा से ना उल्टा सीधा हमरे खिलाफ भर देत, हमका और जौन है परेशान कर। हाँ, का? ठीक बा, हम जाता ही। अच्छा, हमरे आप तक लेके पूरा पाठा पहुँचे के चाही। प्रभु। हाँ, बता दी, पकड़ा। ठीक बा। लगाओ जी जल्दी जल्दी। छुट्टी मिली जना रच के। कितने दिनों के बाद मिले हो, जरा बताओ मुझे सनम, इतने दिन तुम कहाँ रहे? कहो। बहुत दिन से मुलाकात नाहीं होत बिया राजा। घरे है। अरे घरे नाहीं हो, तू जौने घरे हो ने, तू दइये सोना हो। अच्छा। हाँ, जाना तही तू एकदम उड़त यहू आसमान में। हाँ, ते और का? हाँ, हो का? ऐसन कुछ नहीं। ऐसन कुछ नहीं भी? ऐसन कुछ ना हो तो हियाँ तो मिलबे न करतू भाई। अच्छा। अच्छा का? अच्छा, मेरे को सिखा रही हो, हैं? हे, एक काम करा, चली, चल। ए, रजकुट, तू न हो। तू हूँ, राजू, एकदम गड़बड़ाना ही रहा तू। कहा तही, अपन नंबरवा दई दे तू, जौन हम बतियाए नहीं पाए, तैसे रतिये अगर सोई लगे, तो बतिया रहा भाई। मतलब, फिर निहुर गयो तू, हम कहे ना निहुरे, तबो निहुर गयो। बोला। बोला? अरे बोला का, खोला, माने मुँह खोला। जानू, एक काम करा, भौजी चली गई ना भाई, फिर लपुस टपक परी ही कहानी करूँ और से, एक काम कर, हमार तोहार चला काम होइ जाए। जानू? अबे साले। अरे, काम, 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 कौन काम समझत हिया तू? अरे मतलब ये नंबर देव लेव। अच्छा। ते और का, और कौन काम समझ, पागल, गड़बड़ ना है, बहुत साधु संत आदमी ही। हम गड़बड़ कतौ नहीं करी, न गड़बड़ देखी, न काम करे दे गड़बड़। एक मान चला, हूँ का, हूँ ना, हाँ बोला करा करा। जो प्यार किया तो डरना क्या, का समझत हिया? ये काम करा जानू, अब वहीं ददवा सार आई गया, गाड़िए हमार लागे फाट। जानू, ओहो, तोहार ये आदत हमार जनवा करे जो लई लेत एकदम। हाँ, हाँ। अगला आई हम वही सनक के कदम बजरिए घूमब जाग मुजाही वाले में। आन होए। लेकिन का बताई तोहका जानत हूँ, एक हमका निशानी जाही वाले में। तनिए धई दे, मजा आ जात महात्मा। अच्छा। हाँ। हाँ। एकरे नदी गाड़े भूख नहीं आई लग रही। एकरे नदी गाड़े भूख नहीं आई लग रही है। करजो हिल जा। ई जवन है, बतलाई के मारी हमका पठे देस जा ले, तब कुछ हमरे भूख लाग बहुत जोर से। अब्बा जात है, का सोचत है? दादा से फोन करके अब्बा ही बताई थी, अब्बा ही एकर बियाह करावे भी लगता, नहीं तो मारे ही नाक कटाई दे। अब्बा एकर बिना बियाह करा छोड़ब ना। देख लें, गड़बड़ हियाँ रंग लाली के मनावत हियाँ, घान लगावत हियाँ, मना ई करे यहाँ, ए। अब्बा जाते दादा से बताई, घबरा जी। चला दादा, आवा जल्दी आवा। अरे, का बात है, बताओ। चला तोहका अब्बा, अब तोहरे आँखी से देखाऊ। नाहीं कहबा पतोहिया हमार झगड़ा के मारे झूठ बोलावत, हमार नतिनिया बहुत सच्ची है, सुग्घर बाटे। कवन नतिनिया रे, हे, हे? अरे, उहे तोहर बिटिया और के। का भा, का भा बताओ? आवा, अपने अखिए से देख ले, तब पता चले का बा। आवा, आवा। अरे राम हो राम। आवा, जल्दी आवा। अरे हाँ, हाँ, रे। देख ले तू अपने आँखी के सामने, लागत बा कैसे जानू। बतलाता है दोनों मिली। देखा, देख ले अपने आँखी के सामने, देख ले। बपुआ बा, ददवा। देखा था? ई सार शादी बियाह होने दे। भूख लागल, हम चली गए। अगर वो आज दिखाई देन। यहाँ देखा था रंडी बाजी खोले। अगर वो आज दिखाई देन, वही कुबरी छोड़ के हमेशा बिगड़त रहत है। ठीक बा? एक दिन कहू हमरे, हमार बाप हैं, गड़बड़ बोलते हैं। जा देखा का करत जा। दादा है ना? हम तो बहुत बोलत है। हाँ? अरे, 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 अरे। का होत बरे, का होत अरे भैया, दादा, दादा जयराम। अरे तोर जर में हमरे छहुरे गाय ससुर के नाती। का पर का छटो हमरे? का अरे राजू हे, तोरे नतनी माने तोरे बिटिया के लेत रहे, लेत रहे। का कहे? अरे, अरे, हाल चाल लेत रहे बाबू साहब। ऐसे मनई करे है, देख ला कैसे बोलत बा। अरे झगड़ुआ, तोका ठमेटना निक मनई समझत रहे। ससुर के नाते छिन रही करे या टाइम हमरे तू। का हम लॉरेंस बिश्नोई है क्या? बहुत बड़ा गद्दार आदमी है। हम बहुत एकदम गाँव गंवारे आदमी है। अरे, ए कोमली, बताओ, बताओ, कहाँ छुए सारे? दादा से कुछ बात, दादा से कोनो बात नहीं। क्या देखा, लभर कन के कोनो फोन आवत बा? कोनो फोन आवत बा? उठाओ हमका, बताओ, देखी कोनो फोन आवत बा। कवन है आप फोन करत बा? ले आ, छुपाई ली, ले आ, छुपाई ली, देखा तोहार जब कहो है? बिटिया ऐसे तू हमका का निकोर मारते है? तू हमका पठाई दू समोसा लाई कि तू का बतलाता हूँ इनसे? कुछ ना भौजी। ना कटाई की इरादा बा का तोहार? नहीं। तब का बतलाता हूँ, तू कौन हाथ धइ के का बतलाता हूँ? कहाँ, कहाँ तोका छुए से हमका बतावा? कहाँ, कहाँ छुए से? कतौ नहीं भौजी, सिर्फ हथवा धरे एक बात है। हथवा काहे रखे रहे? दुनिया में देखे का ऐसे हथवा रखे रहे और कुछ करे ना रहे। काहे रखे रहे? काहे रखे रहे? इतना मने सिवारी भर में देखा था, धान सब लगावत था। देखी सब का कहिहैं, कहिहैं वो फलाना देखा, नंदी, फलाना बेटिया। पीछे धनवा जो लगाया। बतलात लवंडा से खेलत भाला। का है? ए, दुल्हन, मुड़ा, मुड़ा, मुड़ा। हमार कहे के मतलब लिया। एक बात, तोहार मेहरारू बहुत ज्यादा बोलत हिन। मेहरारू? अरे अच्छा, अच्छा, मतलब पता देखा, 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 एकर जबान देखा कैसे बोलत बा। हो गया, झगड़ुआ का हटाई होश में, धान लगे ससुर पर पर चाहे जाए, लेकिन भाई हम तोका मनई बनाई दे, बता दे। राजू का हम बंटी बबली पिए है क्या? भाई दिमाग खराब किया, कसम भगवान खाए का आदमी नंगा कहीं मारत हो काम। ससुर के नातिया बता कर सरबत चोरी करता है, सीना जोरू रे। अरे निपोरे बजाए धान लागे चाहे ना लागे, अबे तो का मार ए दादा। मार के निपोर दे, बहुत दिन आ रहे जंगले मिले खातिर, ओह दिन हमका चड्ढी भागे पड़ा है, ठीक है? अरे ससुर के नाती, तै हियाँ कैसे हाथ पकड़े रे? और का हियाँ पकड़ी? अरे सारे देखा तनी बड़ी मजाल है, करे। ए! भले, भले दादा, मारा, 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 मारा। आई रे, ए पतोहिया। दादा, एक डंडा मारा, आधा कर दे, मारा। तो जान मार दे। पूरा खत्म कर दे या तो आधा कर दे। ए, सुन हे, जान से मरबे ससुर। हाँ। कहता है एकदम बुढ़ापा समझे। आओ, आओ, आओ। आ जा। आओ। आ जा। हाँ, धर। ए। देख, देख। हाँ, ओका क्या हालात? ए दादा। अरे मेरी मारी। उठा। हम तो हमरे प्यार चक्कर में पड़ा था बीच में। देखा था दादा। ये तो डरना क्या? देखा था मार से एकदम। अरे दादा, देख ला, देख ला तोरे चक्कर, देख ला। प्यार करे, देख ला। कैसे खून कैसे समझो? तोरे चक्कर में कुल होत बा। तोरा चक्कर में। अरे, उहे कुबरिया गाड़ी में उतर काहे ना? कुबरिया उतर काहे ना गाड़ी में? हाँ, कुबरिया मर का हो गई? ई कुबरिया रही। हथियार अगर आए पीछे हमरे, तो समझ लो, छोड़ के रंडा ये। तोका ससुर के नाती गाँव से निकलवाई देब हम। ए, देखा। अरे, हे, हे, पतोहिए। ए, पतोहिए। अरे, राम हो। हे, पतोहिए। पतोहिए रे। राम हो। अरे, राम हो। देखा तो नहीं, आदमी देखा तो। ए, पतोहिए, देख रे। का करी हम हमार? ए, अरे, राम हो। ए, बचावा हो, गाँव वाले। ए, पतोहिया। अरे, मोर राम हो। अरे, मोर राम हो। ए, पतोहिया यार। का करी हम एमा? तोर बिटिया खुद ही रंगलरी मनात बा, का करी? अरे हो, ए पतोहिया। आज तोहार धोती धोती। अरे इज्जत आज खुल गया है। इज्जत गई रे पतोहिया। अरे मोरा राम हो। देख ला, तू देख ला। अरे राम बचावा हो, ए पतोहिया। के बचावे? अरे मोरा राम हो। ए पतोहिया। कहाँ जाता तू? बोला, कहाँ पे जाता? झगड़ुआ छोड़ दे। छोड़ अपना। तोरी के ना। चला जा, मार जा तो का। तोरी के ना ससुर, हमहू जवान रहे रे। छोड़, छोड़। हे, हमार बुढ़वा काहे नहीं की बजावे का, छोड़ हमार बुढ़वा के। ए, ए पटोहिया, फोन निकाल, फोन निकाल, प्रधान फोन लगाओ। प्रधान भाई जवान आदमी हो, सरो जान मार दे का। प्रधान फोन लगाओ, लगते। जवान बढ़ गए। अरे मोरी माई, ए सरवा हमारी इज्जत ले ले। ए, प्रधान फोन लगाओ, प्रधान के। लगाओ तो। लगाओ, तुरंत लगाओ। एका हम घरे से ना निकलवाई जाई, गाँव से ना निकलवाई जाई। हेलो। हाँ, प्रधान। हमार खुद जमीन है। अरे, हमरे घरे बहुत बड़ी लफड़ा होगी, बस जल्दी आवा। एक हे जो हमार नंदी बाटे ना, और एक जने और हन, वो दोनों मिले प्यार करत रहे ना, और बहुत बड़ी झगड़ा होगी भाई, खेत में बेरनी, खेत में, बहुत जल्दी आवा। आवा प्रधान। ये बात जान ला। ए प्रधान, इज्जत गई हो, जल्दी आवा। प्रधान का ठीक है, रखा। एक बार उखड़ ही क्या? आवा जे, हाँ? अबे दूध को दूध, पानी पानी हो जाए। पानी आए, के दूध में पानी मिला, दूध, दूध, पानी अलग होए। यहाँ सारन जात रहे तहसील मारे हन, एकदम नरक कइ दिहे हन। का बताए इन्हें के? अरे का भो? प्रधान जय राम। जय राम, जय राम, जय राम। जनपद प्रधान जय राम। जय राम। का भा, का बतिया है? इज्जत गई प्रधान, तू बचावा। ये का मछरी उछरी मारत रहा का? इज्जत गई। अरे राजू प्रधान, हेरी आवा, हेरी आवा। बोला। का मछरी? एक का ससुर के गिने रहे धान लगावे के। हाँ। ई ससुर बतावा, इतनी बड़ बिटिया हमार बा ससुर, छिनराई करत रहा, राजू करे तो छिनराई करत रहे, हाँ। हाँ। हमार पहले नाम तो ससुर न होई। और दूसरा नाम ही है कि हम दूसरा नंबर पे ई है कि हम छिनराई नहीं करत रहे, और तीसरा नंबर पे ई है कि हमसे प्यार करे ही। अब जब प्यार करे तो भाई प्यार का, प्यार निभावो करो, प्यार किया करो ना क्या? अरे जानता हो, सारन आज के लवंडा कुछ कहे ना जा सकत। और बात रही उथा कि जानता है, सब जाना तू कहत हैं, तू जौन करता सब जानते हैं, आपस में आपन ही समझ ला, ठीक ए है? प्रधान, दू अखी यही बात दिन किया, का? बात दिन किया, अच्छा, का? एकर बात दिन किया। सुन तो रहा, यहाँ प्रधान यहाँ का हम करे यही? जौन पतोही का जो तू बतलात, हम जानित नाहीं क्या, सब जानत है। हाँ, ई बात सही बोला प्रधान। राम, ई राम। सही बोल। ये न कर, बिन कर, हम खोल के आता ही राजू। तब का कहा जात है, बताओ, जौन का, फायर चला हमार का नाम ये है, ये रफा दफा, हाँ, बोला। तू कहाँ देखे है कि हम ऐसी बतलाई थी, कहाँ देखे है तू? अरे हम ना, छोटा छोटा लड़कियन कहा थे। हम पोल खोल देते हैं। छुछेरा खुद नंदी बतलात रहा। हम भाई कहाँ देखे रहा? ए पंडित जी, सुन पहले हमारी बात। जवन कहा हम साफ कहत ही, जवन इनके बेटो के लड़किया है, उ उनके बेटो के ना होई, इनकर है। क्योंकि इनकर अरे, तो मारे तो हमका गाँव से निकलवाए दे प्रधान। हाँ, तो कम कुल मिला के इन भलाई है, सोच समझ ला, ठीक ना सार, पूरा हमें लगा जाना, पूरा पोल खोल दे। हम प्रधान से ना। वीडियो है, अश्लील अश्लील बात करता ला बताओ, का करबा? हम का कहा जात ना भाई, बाप फंसा कल भाई, देख हम जौन बता, हम आवे के, हम आए के, बुलाए हम आए समझे। हम तोका बोलाए बाटे, तू एकरी छुछेरा कहती बोलबा कि हमरी कहती बोलबा, का बता? तू डेरा प्यार करे उनसे राजू, के भागत एकर बात काहे मानत रहत? ये नंबर के छुछेरा है। मारे सामान नाक कटवाई दे। मारे सामान नाक कटवाई दे। समझा? हम ताला लगाओ पहले। सुन, यहाँ पहले। तू बोलो पे प्यार करत कि नहीं? का बा बताओ, दोनों फैसला का बा? बताओ कोमली, तई बताओ, का बात है? जौन होई साफ साफ। पकड़े रहेन बस। पकड़े वाली बात नहीं कहत ही। प्यार करत हूँ कि नहीं, अगर हाँ या नहीं? प्यार करत हूँ कि नहीं से? हाँ, करत रहे। अरे मोरे राम, ई तो ना बताओ। देख ले। एमन अब का फालतू ही बुलावा हमका, कौन?